हे दुलहिन, एक लोटा पानी रचे गुड़ लेहे आउत। हाँ, का भा हमें? अरे कुछो नाहीं हो, उहे सब आए रहेन गउँवा के मनई। आइ कहेन कि हे काका, अपने रचे काकी के समझाइ देता। हमहू गए कहे कि कहो बेटवा, तोहका से कि हम बड़ा के है, यहीं बैठाई बैठाई। आ हम्मे कहत है काकी के संभार ले, हमसे बोला जौन बोले, बका बुढ़ऊ के बीच में खींचत है। तो भा कि काकी कुल तू ठीक नाहीं करत हो, जौन पतोहियन के अपने लेके चली जात हो, जहाँ स्कूल बनत है। हम कहे, हाँ तो? आ जौन हम वहाँ काम देत ही, जौन मजूरे आए हन, उसे आपन सूतक तो बराए लेहन। हाँ, उहे अंग्रेजी में क्वारंटाइन टुरंटाइन केहू कहत है ना, उहे। तो उ तो कुल कई लेहन उसे। आए सूतक, हाँ, तो ओका कई लेहन। अब उनका से काम ना दिया जाए। हम कहे, जौन कहे होए, हम्मे कहा, हमरे पतोहन के बिना जौन बात होए, चाहे मेहरारू, अब का मेहरारून के समझाए दे, आ के समझाए दे? मेहरारू के लगे दिमाग ना होत कि तू हमसे सीधा बात कइले, त चुप मारी गए। आ कहेन कि काकी, पतोहन के तू जौन ई मुड़े पे से कहि दिहू कि आपन मुँह जिन ढका, ई बढ़िया नाहीं किहू। हमहू बच्ची लाग रहा क्रोध, हम कहे कि का हो, के कहेस? हाय रचे सामने आवा, सामने हो। अच्छा भइया तू कहा, तोहार सही बात बा भइया, तोहार 28 बरिस बियाह भा, आज ले तोहरे मेहरारू के मुँह नाहीं देखिस। लेकिन बच्चा मोर, तोहरे मेहरारू अगर पछुआ बहत कई रहठा उठाए लें दुआर बटोरे के बिना, पवन दे वो रास्ता बदल देत हन। आ तू कहत ह मुँह तोपे रखे, ऐसे अच्छा भइया के मुँह न तोपे हमार पतोहन। आ दुनिया में केहू गाँवे जवारे के पतोह जेका एस। और बतावा, आ के और कहत रहा, केहू और कोनो दिक्कत है? गएन सब जने वापस। एका तू कहा तू, काऊ कहू? स्त्री विमर्श। स्त्री विमर्श कहाँ होत है बिट्टी? सहरिया में। के कहेस? शुरुआत इहीं से होत है। किसान ही हमसे, जोन बोइत है, इहीं बोइत है, शहर में जाइके ओका बदल दिया जात है। बच्ची हो, अनाज उठाई के बोई देई जमीन में हमसे, तो खाए के लायक बीज से अनाज होत है। आ जौन शब्द बोई देई इहाँ, तो विचार होत है। तो बच्ची मोर, कत्तौ शहर में जाए कुछ नाय होत, इहीं शुरुआत होत है। उहे गेहुआ जब जाता में पीसत, तो मोट के हथोइया डार ले। बहिनी चक्की पे भेज देता है, बिना उ बन जाए तोहार बढ़िया महीन तनी रोटी वाली, फाइन वाली आटा। उहे सहरिया में ले जाए के ओका तू और पीसत पीसत मैदा बनाई दे। तो जौन, हाँ, तोहार बेटउआ जौन उहे कहत है पास्ता, नाश्ता में पास्ता, उ बन जाए। कुछ शुरुआत बहिनी शहर में ना होत, होत है यहीं गउँवे जवरवा में, ओका शहर में तनी छीट बोई के बैठाई देत हन। यही होत है बच्ची हो। हाँ, एका काऊ कहू, एका टेटू नाही हो, एका गोदना कही जात है। अहे देखा, हमार नाव है आशा। जब हमार माई कहिन कि गोदना के बिना बिटिया ना जातिन ससुरे, नाही तो नैहरे की होत है। हम कहे ठीक। हमका सब बतावा गा कि ई हाथे में जब तू बनऊ त तोहरे मनसेधू के नाम लिखाए। हम कहे कौन खुशी में, कौन खुशी में भइया? हम केहू के जायदाद ही कि केहू हमरे ऊपर अपन नाम लिखवाए दे? अगर ई शरीर हमार घर है, तो हमार घर है, तो हमार नाम लिखाए। हम गोदनिया कहे कि यहीं हम लिखत ही, हमार नाम लिख दे। खूब हंगामा भा, कहा नाही मनसेधू के नाम लिखवावा जात, मेहरारू अपन नाम लेके घूमतिन। तो हम कहे भइया, कब्बो पढ़े ना आया है। ऐ जसोदा नंदन रहेन, ऐ राम कौशल्या पुत्र रहेन, कुंती पुत्र के सब जानत ह। कौन चीज के स्त्री विमर्श तुसे कहत हो, आ काहे के बिना कहत हो? हम ससुरे आए, तोहरे काका के सामने सब केहू जब कहेस कि अब जरे इनकर ई करवाई दे कि भइया गोदना गोदावे, हम कहे एकदम जा बहिनी, अपने भइया के बोलाए लियावा। वो अपने बाएं अलंग में लिखवाए लें हमार नाम, हम दहिने में उनकर लिखवाए लेब। तो कहेन देवी, हम जौन पढ़ाई करत ही और जौन हम नौकरी में जाब, ओहमा ई कुल न चले। तुहू रहे द, हमहू रहे दे। त इहाँ ई रच के एक ठोपी हमार सास कहिन कि ससुरे का रख ले, तो हम रख ले है। आ ई हम आपन कइले है। तो कौनो स्त्री विमर्श बच्ची हो, उहाँ शुरुआत होए ना जात। हमही सही कह रही थी, यही गउँवे जवरवा में। अब फैलत चली जात है। अब मूड़े पे खाली कपार कब रख लेके इतना लंबी घूंघट कइला है, तब बड़ जबान ओसे नाय होत। मूड़ खुला रहे, अखिया ढकी रहे बच्ची, यही से होत है। आ करे तोर ससुआ कहे पानी ले आवे, देख ले एक गिलास पानी इनसे नाई आवत है। जा बच्ची एक गिलास पानी ले आवा, हम पी हो। हाँ।